ये रस्तवा कहाँ गया है? भैया यार, हम जब से जाने लायक भा ही ना, रस्तवा तो यहीं है यार, कतौ गए नहीं अबे ताई। क्या ये? देख के दीदी, पर हमका सही ना लाग, करिया करिया रही। भैया, या इहै आटे, अबे गए हैं खेत में दाना चुने। अरे हम लड़की के कहत ही, बकरी के ना कहत ही। कितनी दूर है यार, चलते चलते दूसरी टाइम है कि लौटे हुए कब। पता है ना, तू जो ना लोकेशन मंगाए ले तुरंत, चला चली ट्रेस करत पैदल, और लोकेशनो ना मंगाया। ए भाई, ए, यहाँ आवा। का बा भैया? ये रस्तवा कहाँ गया है? भैया यार, हम जब से जाने लायक भा ही ना, रस्तवा तो यहीं है यार, कतौ गए नहीं अबे ताई। कहो। वैसे तू पूछते है, वैसे बतावत है। भैया, ये रस्तवा कौने गाँव गया है? भैया, वही गाँव में। गाँव का नाम का है? भैया, चौबेपुर। चौबेपुर। हाँ, तो यार, ही कौन हमको धोखा चलाऊ तो रहा ना यार। हाँ। तो मुच्छड़ है का? भैया, मोछ तो यार, वैसे तो यार सबके है यार, इस समान, मतलब समय में। लेकिन नाम उनका मुच्छड़ है ना, कि मोछ ही है उनके वो? अरे यार भैया, उनके नाम बा सही सही सूरज वर्मा। भैया, ढाई जने यहाँ सूरज हमरे गाँव में। ढाई जने यार? मतलब एक ही गदेला बा ना। अरे यार, बड़क के यहाँ मतलब। हैं? बड़क के यहाँ। तो बड़क के दुई जने यहाँ फिर। कुछ और पहचान बतावा। अरे यार, और का पहचान बताई यार? का देखे यार तू? हम देखे ना, मोबाइलिया पे तुरंत निकाले है, तो मोबाइल से बियाह करे चला। Shaadi.com पे बियाह करे आवत हम लड़की देखे। तो देखा, हम रास्ता बता देते ही, उनके घर आमने सामने आए दोनों जने के। हाँ। आप जाया एक जने के हियाँ, अगर ओने रही तो एक जने के हियाँ चला जाया। देखा, हियाँ सीधे जाबे। हाँ। हाँ, एक दाएं बाएं मुड़्या। बाएं मुड़ गए। फिर एक दाएं दाएं मुड़्या। मान ला मुड़ गए दाएं। फिर तनी सीधे जाया। हाँ। आए? सुनत रहा तू। सुनत ही हम। तो एक ही घर मिले। अच्छा, उहे रहे? उ घर ना बाटे। तब? उधर और आगे जावे, एक ही बगिया मिले। तो यार, बगिया में जंगल में रहत हैं का वैसे? ना, बगिया से सीधे जावे ना, हाँ। आगे बाएं तरफ मुड़ जावे। अच्छा, तो वहीं यहाँ घर है भैया? ना, और अगवा जाए के पड़े ना, एक ही इनारा बाटे, इनारा के लगे ना, एकदम जस्ट बगली, हाँ, हाँ। एक घर के बाद ना दूसर का घर आमने सामने है, उन्हीं घटे। कहो, यही बाटे कि हमका लगता सुल्तानपुर ना पहुँच जाए प्रतापगढ़ पार। ना भैया, जा, वही है, यही गाँव में है। अरे इतना बताए जा, दाएं जा, बाएं जा, बगिया में जा, उतम जा, तो प्रतापगढ़ पार है, सुल्तानपुर पहुँच जाए। तो जानते हो, शॉर्टकट बताई, ये है कि जा, दाहिने मुड़ा और नहीं घरे जाते दोनों जने के आमने सामने। हम एक ही लंबा बताए, हमके सोच, मतलब, के जान घूमा टहरत जाए। मतलब, सवेरे सवेरे हम सवेरे आवत है, पहुँचे में संझा हो जाती है, लौटो देर होती है, तो बताओ था। कहो। हाँ, फिर आगे से दाहिने मुड़ गया, सीधे नहीं कहा घर। चला यार। ठीक है भैया, पहुँच गया, बहुत बहुत धन्यवाद। बता चला हुआ ताई चलते थोड़ा बहुत बता दे बउर। जानता भैया, रुका। हाँ। यहाँ कहीं जाए से सीधे। हाँ। आगे उन्हें घर आटे बताए नहीं। ठीक है भैया। ठीक है, लेकिन हाँ, संभर के जाया, तहीं तो उल्टे दिमाग के यहाँ, जाने? का मतलब? मतलब बहुत खतरनाक है, हाँ। हम चलते हैं। आपस हमारे रहा। चली जाए ना हम। हम लोग आते हैं, लौट चला, बियाह हो या ना हो हमारे भाई। अब उल्टे दिमाग के मनइया पता लाग, पहुँचते मान गिरा के मारे लागे तो। पहले सुना। हाँ। चलते ही हम तू, अब इतना दूर आए, चला, चला, देख ले, ठीक? हाँ। ओकरे बाद अगर कौनो चीज कहिए खाए पिए के, हाँ। ठंडा बा, मीठा बा, हाँ। बता दे, पेट खराब है, हम ना खाए, ये सब बहाना मार ले। ठीक है। ठीक है ना? हाँ। जोने जाने कि हाँ, लड़कवा अच्छे खासे घरे गया, खाते पीते घरे का, लालची ना है ना, हाँ, ना है ना। ठीक है। ठीक है ना, ध्यान दे रहे हैं। हाँ, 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 ठीक है। हाँ। और तू ध्यान दे रहे, ज्यादा हुआ गचर गचर करे ना। अरे हम ना बोलब। ठीक है। दिक्कत नहीं ला, आओ चलो। ये मच्छर तो है ना? यार, तोका देखात ना ना यार, मोछ इतनी बड़ी बड़ी रखे है। वो सूरज, सूरज। हाँ, हम ही नहीं यार। जय राम। जय राम। कहाँ से होता भैया? वो जो ना आप Shaadi.com पे फोटो ना भेज रहे हैं? हाँ, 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 समझ गए। बैठा, बैठा, बैठा। तुरंत बैठा भैया। और बतावा, और कौनो दिक्कत? नाही, कौनो दिक्कत ना है, ये पूछे बहुत पड़ा रास्ता में। तो भाई देखा, क्यों अनजान घरे जाबे तो पूछे के पड़बई करे। ये बताओ भैया। हाँ। पानी वानी मंगाई? अरे रहा जा, नाही। अच्छा चला ठीक है, कौनो बात ना है, गर्मी बहुत ज्यादा है, का पंखा लगाई? अरे नाही, वो रहा जा। गर्मी बहुत ज्यादा है, अगर इच्छा हो तो माजा वाजा मंगा ला, मिठाई उठाई थोड़ा, थोड़ा समोसा वमोसा। अरे, उ सब रहा जा, गर्मी बहुत क्या है कि। चला ठीक है, तू लड़का है का? अच्छा यार, चला ठीक है, अब देखा, इनहीं कहा माने के पड़े ना हमका यार। हमरे बिना मंगाए दो ना खाती। यार, तोहरे बिना काहे मंगाए दी, के है तू? हम इनके बड़ा भाई है। यार, असल में ना यार भैया, गलती होइ गई यार। असल में यार, घर में ताला बंद है ना यार। अच्छा, और केउ ना का घर? नाहीं, सब नेवता गएन यार, हमहू जाए के रहन है। चला ठीक है, अच्छा, हमहू जाए में लौटन देर होए। हाँ। मान ला भाई, जल्दी दिखाई दे लड़किया, हम उसमें देख ली, तू लड़कवा तो मान ला देख ले है। हाँ, देख लीन, ऐसे ना होइ जात, का करत है? बताओ। कुछ ना, घरे बैठा रही बस। का यार, घरे बैठ के का करत है? फोन चलाई। अरे यार, फोन चलाई का करत है? आय? हाँ। गेम खेली। वो में अच्छा पैसा कमात है। गेम से कितना कमा लेत है? कुछ ना, घरे 70-50, मतलब 70-75 हजार रुपये बोरे ही। कमात है तू, बता बता यार। अरे बोरे बा, घर में बंद के, मतलब खोद के गाड़े बा ओही में। अच्छा यार, हम समझी न पाए यार। अपनी भाषा थोड़ा चेंज है। असल में भैया तनी साफ साफ बतावा, जानता है कि ना, ए बरे हम तनी मोटे दिमाग के ही। चलो ठीक है, वो कहत है। हाँ। दिखाई देता है लड़की, हम उस वक्त जाए फिर ना। अरे रुका यार, बहुत हलबुलान्या यार। वो नेवता चले गया है का? अरे रुका यार, मोबाइलिया में बा फोटो राजू। अरे मोबाइलिया में तो फोटो ये देखे रहे यार। हाँ, मोबाइलिया में फोटो ये देखे रहा, लेकिन जौन अबे तत्काल खींच के रखी, ओका ना ऐड करे ओमा। अच्छा। हाँ भैया, यह आटे, अबे गए हैं खेत में दाना चुने। अरे हम लड़की के कहत है, बकरी के ना कहत है। अरे तो यार भैया, अपने बकरिए बिना हम बकरा हेरत है। जौन अपने लड़किया के फोटो लगा रहे हैं। ए मारा यार भाई, ओकरे अगवा देखबो भैया, ब्रैकेट में बकरी लिखे रहे भैया। हाँ? चला यार, हाँ यार, हम कहे तोरे बकरा है यार कौनो। या नहीं, या नहीं, या नहीं, क्या जौन करें? सवेरे से लेके निकला हाँ। पूरा देखते ना का चला थे लड़की देखे। तुरंत कहा है, ई लड़की देखा हुआ, हम देख ले, हम कहे चला तुरंत है। अब भैया बकरा हो कौनो तो बताया, जानता है। चला का बैठा है यहाँ? चलता तनी सोता ली। का सोता लेबा यार? अरे बताओ, अच्छा हो यार, कौनो लड़की वड़की बताओ यार, बहुत अच्छा लड़का है। अरे ना भैया, हमरे आरे बगल इर्द गिर्द में लड़की ना है ना यार। चला, मुँह बनाई के। चलते भैया। ठीक भैया, जय राम। ला दीदी, पानी लाओ तो पी ली। का बा भैया, लड़कियां देख के आई है? देख के आए दीदी, पर हमका सही ना लाग, करिया करिया रही, हम मना कर चला। चला ठीक बा, भले मना कर, जितना नीक सूट तू बाटा, करिया करिया लड़की बियाह तहाँ ना हो दे हम। और का ना, मोटारे लिया चला गए रहे ने, अब दिमाग खराब करत है। उनके तो ना सहूर बा, कानी का अगुआ बन गए हैं। अगुआ का के जौन चलन आवा थे shaadi.com पे, वो पर फोटो देख के आ रहे हैं, हम देखाएं। अब फोटो में देखा सब नीक लागत है। हाँ, वो तो जैसे फिल्टर रहत ना, वही हिसाब से बन जात हैं। हाँ, जौन आटे देख के हुआं जाए के बाद रियल में देखे तो अरे, हमके पता ना कहाँ फंस गए। चलो ठीक बा। हाँ। ना जब पतो अंते देखा जाए। और का, का दुनिया में लड़की नहीं है? हाँ, तोरे जीजा काम ना हुए, अगुवाई करावत हैं, बहुत अच्छी अच्छी लड़की हेरत हैं। चला ठीक है, कहते पानी वानी ले आओ, बहुत तेज पियास लाग गया। और खाना बचा है कुछ? हाँ, खाना वाना बचा बा, चला अंदर बैठे तू, हम ये ऊपर ये रख दे, तू पानी लेके आवत है, ठीक बा? ठीक है। चला।